एक मशीन तो बनवाए ना पाओगे, बनबे बड़का लम्बरदार। अरे यार, बनवा ली, तो एक्के दिन पीटे के रहत ना, बनवा। 2000 रुपये दे दे, जूता ले ली बढ़िया, और हमरे जींस सब मैच कीजिए। हाँ, जींस मैच करता है यार। साले नहीं के आलू धान, आलू धान कुछ ना बचो ना, तो उनका जूता और बरात बहुत हो जाए। साइकिल जे उनको दे आए, ओकरे बाद पूछा। कतौ नहीं जाएगा, पहले चल बताई तू। तनी महंगी बिया लाग धरो ससुर लग जाओ, सेक दहू। जितने कहे रहे कि एका आलू काट लेहा, एक ठी मनई कह लेहा, आलू बोए के पड़ा है, आ जौन अटे धान ऊपर से लावे के, इनका सारन का जनात नहीं कुछ। हम इनका नहीं कहाँ ले तक करी काम। उड़ दे यहाँ घूमे। बाबू, आलू काट लेहा। करे कहाँ लौटा आता है? पहले बैठ, बैठ पहले। कहाँ उड़ी रहू सबरन घूमे तू? कुछ ना, वो नहीं का आलू बोए करे। के कहे? अरे वो नहीं, मुनेसर का। मुनेसर का ही का बाटे रखी है? हाँ, तो हमका काट लेबे, ध्यान बोई जी अपने। तो का काटे सबरन कहे रहे? हमसे बिना पूछे कैसे निकल गया तू हुआँ? अरे यार बाबू, जानता है, ओकरे बनी रही हूँ। चना का निखोन्ना जग खाती घुघुरी। चना के निखोन्ना बनी रही हो का, हमहू जानती वो तोहरे काम में आवत है। अरे भियान उनका ले लेब अपने काम बोए ना। और जितना करे ठीक मनई के लेहा, और आलू बोए का है, काट लेहा, ई सब ना दिखान तो का? वह हुड़वे करे करे। वह हुड़ करे करे है। हाँ। हुड़ का क्या है तोर के मई है? काहे के ना आई है? वो तो सवेरे देखब हम। और धान ऊपर से लावे के पड़ा खेते से। धनवा ढोए ना अबे। ए, ससुर के नाती अबे, हमका पूछत या अकेले चली हम दही बजरी कुल। अरे तो ढो लेता तो हम पीट न देत रहती अभी। मतलब तने ढोबे? ढोब तो कपड़ा न खराब हो जाए। ये डाल देब चक्कू, ये हिलाए देब साले नहीं के। ये जान ले, टबर टबर बोल बेटा। बाबू एक बात सुने। कवन बात अब कहत क्या? अरे बहुत अच्छी बात तो बताओ तही। हम कुछ ना सुनब, हमका आलू काटे दे बस। आ एक चक्कू ले ले, तू लाई काटा आलू। बाबू हो। हाँ। हुआ मामा के यहाँ बारात बा ना, बराती जाएगा नेवतो जौन पड़ा अभी आवा। हाँ तो का भा? एक हम जूता देखे बाटे दुकानी, 2000 के बा, 2000 रुपये दे दे, जूता ले ली बढ़िया, और हमरे जींस मैच कीजिए। हाँ, जींस मैच करता है यार। साले नहीं के आलू धान। आलू धान कुछ ना बचो ना, तो उनका जूता और बरात बहुत हो जाए। अरे तो बाबू लेब न का ऐसे जाब चप्पल मुआ। तो का मारे भेंगा जब सारे कत्ल हो जाए तो कोनो बराती क्यों के? बेइज्जती तोहरो है अगर हम ऐसे जाब तो कहीं वहाँ उनके बेटा उनका चप्पल पहन के आबा। हमका बेइज्जती से नहीं मतलब, आज चुप्पे काम करे बस तू। हम ना, हमका पैसा देबे तब काम करब, नहीं ना करब। पैसो न देब, जा। हम कमो न करब, फिर जा। कहाँ गया तो? बैठ, चल चुप, बैठ। आ, ससुर के नाती। ये हाँ। तो कहा तो लाइन से लग जा। तो मुँह से ना बात कर सकता, हाथ से बात करा था। हरदम जवाब देता साल लेके तू। हाथ का तो पैसो देते, बिहान लिए बोल के बोल दे, हम जूता पैसा ना देबे। जाए जूतो लेता ही। जूता फूता कुछ ना है। ना अपन ससुर नाती मारे हैं, गति कह दे हैं यहाँ हमारे। हम जाते हैं, फिर करबो न करब। का कहत यहाँ तू? हाँ। का बात यहाँ? तो पैसो तुम दे बत के दे दूसर को, बाप तो तू ही नहीं, हाँ? अरे बाप हमारे पहले आलू बोआ धान है, ओकरे बाद बिहान पैसा देब। अब भाई एको पैसा ना देब हम। तुम बिहान पैसा पक्का देबे? हाँ। ठीक चलो है। बैठा काटा का। तोहू का डाल लेना, एक चक्कू लेता हो घर हमसे। चली जाओ, चुप्पे लग, चली जाओ चक्कू। हम काटते जा बाबू, लेता हो चक्कू ये। क्या ससुर के नाती। जल्दी जल्दी खोल ली, ले चली पीट ली ढोए ही। कहो है। हाँ भाई। का वाई करता? ये खोल के ले जाते खोद के। अरे तो ऐसे कैसे खोल के ले चला जाबे यार, पूछे ना पछोरे आया खोले तू नट। अरे यार पूछे तो वही। कैसी पूछे है? अरे यार तोरे मैडम से। अरे मैडम होती मालिक यार हमरे ही का मशीनी के। तो? हाँ? बता भाई, मशीन वशीन ना मिले? भैया? हाँ। रेंच के अलावा दे तो इनका ले जाएंगे। हाँ। ए भैया, अबे हमका धान पीटे का है भाई, जानता है कि नहीं? ए, ये नहीं छान खोला ना। पैरे, पैरे बचा है, पीट तो ले यार। अरे बे, खेतवा में परा है यार। अरे तो यार, फिर पहुँचाए जाब ना, कहीं पूछे रहे काल। अरे काल पूछे रहते यार, ना पीट पाए ना कोनो कारण बस। तो यार भैया, हमका कहे रहे तो लइ जात है, उनसे पूछ ले जा। हाँ, तो हम कहत ही ना लइ जाए। यार, हमका कहे रहे परौं के लइ ले, आज परौं आटे। यार, परौं नरौं से ना मतलब है। अरे, अब हमरो शरीर ही नहीं यार, ना पीट पाए यार, भियान लइ जाए। भैया, दे दे, फिर, मतलब, फिर लाई ले। मेलहा ना भाई, बता देते पहली बात, समझा कि ना? दिमाग खराब कर दे। एक ही मशीन तो बनवाए ना पाओगे, बनबे बड़का लम्बरदार। अरे यार, बनवा ली तो एक्के दिन पीटे के रहत ना, बनवा न ली। हाँ। लम्बरदार नहीं बने तो हम ना बने, तीन हम मांगे आए, हमरो अखियाँ से आए, फरुआ कुदार लइ जाया। तो फरुआ कुदार तोरे हियाँ से पाई जाए थे, तोहका देब, लेकिन भियान देब, इनका तो देब ना। इनके खियाँ से ला रहे, पता है, ओसावा वाला पंखा। अच्छा। ओसावा वाला पंखा ला रहे, तो हमारे भाड़ा लेत रहन होए, 50 रुपया एक दिन के। ए, दे लायक नहीं है। अरे तो यार, तू भाड़ा ले, बात खत्म है व्यवहार के। एक काम करे। हाँ। मशीन दई देत ही, हाँ। लेकिन मोटर न दे। हाँ, मोटर हम लइ जा। तो का है, काम हाथे से चला के पीटब का? अब चाहे हाथे से चला, चाहे दांते से, ओसे हमसे मतलब ना है ना, मोटर चल जाए तो ओकर पैसा ना दे देबे। अपने मेहरारू कह दे नचाए खतवा ना, तू पीटत रहा। हाँ। तू ही चला नचावा, हम तोका दिहाड़ी दे देब, चला। ना आए, हमका दिहाड़ी ना चाहिए। ओका हटावा, सब बुक तो बुक हटावा। अरे खोल तो ली यार। खोला ना यार, पीटे काहे कहत है यार, मनते है ये नहीं यार। कौन के दिस खाने फिर हम? यार अबे ना खाने क्या है भाई? अच्छा, ना खाने क्या? हाँ। भाड़ा तो ले जा यार, हम भाड़ा देते हैं ना, तब तो ले जाब। 500 रुपये एक दिन का भाड़ा है। 500 कथा के यार, तू गाँव रहवैया है कि ना? ना, उठा के फेंक देवैया है का तू हमका गाँव से? हमका तू पंखा के 50 रुपये दे रहा है, तो कैसे तू अपना 500 मांगे लागे? अरे तोहरे पंखा के चार ठी पंखुड़ी होत है, और हमरे मशीनी में देखा, एक, दो, तीन, चार, ऐसे गिनबे ना, तो कम से कम 100 ठी होए। और अगर 50 गुणे 100 करबे तो कितना होए? 5000 ना। अरे तो यार, ना देखो, सीधा मना कर दे, देबे ना करब। अरे यार, इतना देर से और का कहत ही कि ना देबे, लेकिन तोरे समझे में नहीं आउत, तो हम का करी अब? ठीक है भैया, फिर हम चलते हैं, हमका भियान खाली करे रहा है। हाँ, हाँ, तू चला। तो ना देबे ना, तो जो नटा खोले बाटे, ओके हमका दिहाड़ी दे दे, हम जाते हैं। तोका के कहिस खोले के? अरे तो है मेहरारू, हम कह रही ना, हमका लइ जाए बिना, बिना खोलत रहे। यार, तोसे कह ना कहते मेहरारू मालिक नाय बा, समझा कि नाय? और सब चीज भेज देते, जान लेता उनके खेत, तब तो ना कहते मेहरारू मालिक ना है। हाँ, जैसे बतावता तोरे सब चीज अगड्डा है ना, दई देत है। का ना है ना, हमरे एक चीज ना है ना बस। हाँ, एक चीज ना है ना, तो आए तो वहाँ मांगे, मिले उले ना, समझा कि ना? जा। चला, उधर कुदार फरुआ मांगे, आलू बोक तो दिखाओ तो। अरे जा यार, काका से मांग ले, तू क्या उन्हें खेत के मूली है यार? चला, जा। ए भाई, ये तो रुका। का भा? तू कहती हमें लौंडो को देखेगा तो? का हम तो लौंडे के पीछे पीछे लगा ही जोन देखब का? हाँ यार भैया, बता दिया कतो घूमत होए तो। अच्छा हाँ, हमरे लगे आए रहे हैं साइकिल मांगे। तो? तो दे दे, शायद उनका कुछ लई जाए के रहन का, अथी पुटकी उटकी कात रहे हैं ना बाजारी। अरे यार, बाजार ना भैया, आलू के बिया भेजे रहे खेते में लई जाए के। हुआँ खेते जात ही देखत ही तो हइये ना हुआँ, पता ना लागत है। एके मतलब आलू बेचे निकल रहे हैं का, जोन निकलवाए रहे? अच्छा, साइकिल ली मतलब लादन का? उहे भी ने का आए रहन मंगाए, कहेन हमका कुछ लई जाए का लाद के। ओहो, लेकर मतलब खेते में नहीं का, मतलब आलू बेचे लई गया कि हमका लागत क्यों देख लई गया है? ए काका, हाँ? हमरे डर लागत कि हमार साइकिलियो ने बेच ले यार, हमार साइकिल भाई तुहिन चाही, तुहिन से हम ना जानी। अरे यार भैया, कौन निकला हो? ए, आई चक्रटोम का। ओहो। ए लौंडे, हियाँ, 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 हियाँ पहले। कहो बाबू। पहले बताओ, हिम्मत कहाँ लौटा है? ये साइकिलिया लग गए रहे, उनके ना जाई पहुँचा दी। कहाँ लग रहा साइकिलिया पूछत है? गए रहे उ बाजार। बाजार गए हो? और ओकरे बाद तोका भेजे रहे आलू बोए के ना? हाँ, तो अब चलत ही, लेकिन लिए बोए देब। कब निकरी, वो निकरी यहाँ बताओ, जे चलत ही अब। इतने बेर में तू तो खेते लौट गया है। तो बहुत ना रहेगा। अलुइया का होई के पूछत है? अलुइया का होई के? हाँ। हमका का पता, हम तो घरे रहबे ना अबे भाई। ससुर के नाती एक मिले से पूछत है तो कहत है कुछ लाद के लई गए साइकिल हमार मांगी। उ बाबू आटे। का रहन है? अरे उन्हें रंगीला भौजी के ने हाँ। सामान छोड़े के रहन बाजार। ससुर के नाती आलू लई जा बेच ला, दुनिया के नखरा बताओ दिया कानून हमका। नाहीं बाबू, ई गलत काम हम ना करी। अरे तो का लौंडा झूठ बोलत रहा ना? के है कहत रहन? चली पुछाई। के कहत रहन बतावा? चली पुछाई तो का? का चल पहले चल। साइकिलिया जाए उनके दे जाए, ओकरे बाद पुछाई। बताओ नहीं जाए क्या, पहले चल बताई तू। तनी महंगी बिया लाग धरे ससुर लग जाओ, सेक दू, सेक दू, बेच दू तब ओका। नाहीं बाबू, बेचना है, हम तो उस चला गए बाजार, उन्हें भौजी बेच दी, खरा होत रहे तो। अरे दादी, भौजी काम दे तो का? नाहीं भौजी ना काम दे। तो? चला देखी अलुइया बा सही से कि ना, मजाक करत होबे तू। घरे आलू ना, चल, चुप्पे दिखाई दूंगा साले हम। चल, मोटरसाइकिल। आओ तो साइकिल दे, तो ओकरे बाद चलता ही ना। साइकिल बाद में जा, चुप्पे चला बताई तू। मारे हा साले झूप गया ले आ तू। बाबू, जूतो के पैसो दे दे। जूता के पैसा लेबू, चल पहले सीधा। हम कहते 2000 जिन दे, 500 दे दे हो। 500, कै जूता लेबू? दू ठे। चप्पल ना। चप्पल दे दो का? नहीं, चप्पल ना। चुप्पे चल सीधे घरे, चल। पैसा न देबे, ये मारा था। चली चला, होलिया टाइट करे तही आता, घबरा जिन।